एक दे यार, हमारा यार, जहाँ बियाह सेट होता है यार, उ लड़की हमसे बियाह के मानत ना, ना शादी राजी होई के। का करी यार? फोन करके मनावा और का? मतलब चली तेल लगाई आए? तेल लगाउबे करे। चला, ई तो जान ला, तोहरे भाभी वाली बात, यह तेल लगा लेते, बाकी हम तेल लगाइत ना केहू कहे। आज इनका हम दिखाई दे। अबे घंटी जाती है। हेलो। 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 हाँ अनारकली। हाँ जानू। ई बतावा। पूछा हो। ए, तोहार बाबू काहे हमार बियाहवा नाहीं मानत, हाँ करे बिना? अब का बताई, हम खुद परेशान होइ गई। ये तो खुदे परेशानियाँ हो। लग भाई ये परेशानी है। तो का करबू, साथे चलबू? अब जैसे तू कहा, बाकी अब बाबू हमार ना मानता, भैया ना मानता, भाभी ना माने, तो हम का कह सकी थी? मान ला साथे चल जा, साथे चलबू तो साला फिर का होती, हमको अब जान ला फिर शुरू से अंत तक बनावे पड़े। अब यह तो बाबू रे मान जाते तो कुछ मिलू जाता है। हाँ, ये बात तो सही कहा था, हम का कह सकी थी? आए तो अपने अम्मा हरे के समझाए दिया ना। अब का बताई, कितनी देर हम समझाए बानी, उनका सबका समझे में नहीं क्या होता है। सुना हमार बात, अपने अम्मा गेहूं मारे अबे भूसा खेते पड़ा होई ना। हाँ, पड़ा होई। तो हाँ, अपने अम्मा कह दे, कह दे, "अम्मा, हमार बात मान ला, हम खेते के भूसा ऊसा सब ढोए देबे।" अच्छा। हाँ, तो ये, ठीक है। हाँ, ये बतिया कह दू, कह दू, "अम्मा, हम जहाँ बियाहवा करे चाहते, वहाँ बियाहवा कह दिया तो।" और अगर अम्मा ना मानी तो? अम्मा ना मानी है तो कौनो बात ना, अपने पापा मनाऊ। पापा तो कहा था कि लड़का ठीक ठाक आए, पर कमाते नहीं। ये तो कहत हियाँ कमाते ना रे। ए, देखा, कल लमसम जान ले, हम दिना भर हम गौना खेतिया बारिया में घूमे टहरे, कमा ली, मजे के रुपया हम सब कमाइत है। सही कहा था, ये तो हम जानी थी ना, हमारे भैया रे ना जानते ना। तोरे भैया हैं चोर, वो ससुर का जाने, वो खुदे दूसरे चक्कर में पड़ा है। हमरे भैया के ऐसे ना बोला। हाँ, तो क्या बोली? ले, तोरे दीदी उसन पड़ी है दूसरे चक्कर में। अब का बताई हम, तू बताओ हम का करी, तोरे साथे चली? अपने मम्मी बाबू के तेल लगावे, मम्मी बाबू मार हम कहा थे, देखा, मजाक ना करते, सुना हमार बात। देखा, तू अपने बाप के, मतलब, कैसरी बिटिया ही हुए? तीसरी। अब हमका का पता, बतला तू है। हाँ, तीसरी बिटिया हूँ। और का? अच्छा। और सुबह शाम अपने, मतलब, बाबू के गोड़ मीजा, अम्मा के मुँह ठोंक दे। ठीक। अब भैया रहा है, उनके कहा करे बे, बताओ तो। गटई दबाई दे। नमक? हाँ। नहीं। हंसा जे न, तू हंसा, तू जान लगावत ही, माँ मना कहा, जितनी गाँव हमारे पेड़ ओड़ हम खन के गिराए दी सब। अब अजीब दम आ, लेकिन सही, सही है। ये तू हंसे लागत ना, तो मजा ना, ऐसा लागत कि जान ला, पूरी दुनिया जान ला, जैसे सार चिमटा माटी चाला, तो वैसे जान ला, हमार चाले के मन कही जात है। अच्छा। हाँ, तो का कहे, सुनू हूँ, तेल लगावे वाला काम बताए ना तो का? हाँ, हाँ, हम सुन ले, हम कह ले। हाँ, सही में करा, मजाक ना कर। ई मिना जान ले, हम गेहूं मड़ाई वड़ाई कैले, हम कहे सोचे थे, ई ओथम हो जाए तो खेते ओत खाली है, गाड़ी घरे तक आ जात हमरे। अच्छा सुना, एक बात बताई? का? अम्मा का खूब बढ़िया सेवा करब, ओकरे बाद तो चला आया हमरे घरे। हाँ। ताकि मतलब बाबू अरे से और तनी ठीक से बतियाए उतियाए, ताकि मान जाए ना। चला ठीक है, तो तोहरे बाबू कहाँ मिली हैं हमका? हमारे बाबू वहीं खेते में मिल जाइए धान काटे की। अब है तो गेहूं कटा है, तू धान कहाँ से कटवावत है तू? अरे गलती से मिस्टेक होई गवा, वो गेहूं काटत की। देखो ना, ऐसे ना हमारी जगह के और मारा मिस्टेक के ले दे ले तू। ऐसे ना बोला। अच्छा, के या बगलिया हंसत या, ओकर आवाज बड़ा मस्त जैसन लागत है, का होती उनके? शिल्पी। केकरे जैसन लागत है? जैसे शिल्पी राज हंसत ही वैसन लागत है। बहुत तोका लागत है, सबके वास्ते तो शिल्पी राजे लागत है। का हुआ, तोहरा आवाजियत नहीं किया, तोहरे आवाजियत हम जान ला मिट मरा ही। चला, अब इतना ना मिटा, जौन कहा थे योगा करे आ। अच्छा, अच्छा, ये डेटिया भैया रख लेता सदिये के। हैं? डेटिया सदिये के रख ले, डीजे हमारे ओके ले। सुन ले, मजाक ना करे, देख ला, हमरे बगली जान ला, या बैठा, जान ला, जौन भांगड़ा बजावत है। अच्छा। भांगड़ा बजावे वाले हमका घेरे हैं, और ये कहते जान ला, ननकू हेलवाई या बाटेन। अच्छा, ना हुआ? हाँ, ननकू हेलवाई यहाँ, और यह बाटेन सोमई इलेक्ट्रॉनिक जौन लाइटिया लगाई हैं। अच्छा। हाँ, आ यह कह दी बाटन कन्हैया लाल जो नियाना साहब के है गाड़ी से हम तो न लाउब, हम तो पुरनिया मनई खन उसन लाउब, मजा आए, एक दो दिन पहुँचे होए। का बात करत हा? नाहीं, काहे, सही नाहीं ना का? नहीं, सही ना बा। अरे मियाना मा आए हो, झूलत झूलत मजा आए। बहुत तोका झूले के मन करत है। तू ना झूले चाहे, झूला ना झूलतू का? झूले तो झूले होए, पर पहले बाबू का अम्मा का मना ली ना। अरे तो सुना, बाबू का अम्मा का हम बताई। हाँ, बतावा। एक काम न करा, मारा गोली तोहरे बाबू का, हम का हुआ थी शादी बिना तोहरे बिना में 1 लाख एडवांस तोहरे बाबू को देब, हमका कम कर देंगे, छोड़ा मारा गोली, अब सही रहे। जैसे तोका ठीक लागे। हमका ठीक ना, हमका तोहका ठीक लागत यह, तू ठीक लागत यह हमका। अच्छा सुना, हम कहत है कि रुकी रहा, रुकी रहा। ओके, सुना। हाँ, रुकी रहा, बोला। अब बढ़िया सेवा करब। हाँ। ये बात से चला आया घरे, ठीक है? हाँ। एकदम अम्मा बाबू से दोनों जने से एकदम हंसत बोलत की बतियाया, ताकि कहें, "हाँ भाई, लड़का अच्छा बा।" तू तो ऐसे कह दिया, तोहार घर बीचे में पता चला, तोहरे बाबू गोहार लगा दे, हमका तो वहीं निपोर के मार देंगे तोहरे गौना वाले। तू हमरे बाबू का समझे या? चोर, ऊ, मतलब का, ऊ, मतलब बहुत बड़ा ऊ, माफिया। ज्यादा जिन बोले, समझे? माफिया। हाँ? ज्यादा जिन बोले, मैं बाबू चोर ना होए। अरे चोर ना कहत ही। हाँ, तो का कहत हा? तोहरे बाबू मतलब केहू हमका गौना केहू बताए रहन, केहू राम पिया रहन, तोहरे बाबू पहले मतलब माखन चोर रहन, किस कन्हैया वाला खेलते रहन, तो वह मतलब माखन चोर कहा जात रहे है। अच्छा, तो ठीक है। हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ, पूछा। तो जैसे तोहरे बड़कई दीदी के बियाह ना सेट भा होए ना, तब जिन करा पहले तू कइ लिया है। काहे, काहे? मान ले तोहरे बाबू सारा खर्चा तोहरे बड़कई दीदी के कर दे, तोहरे के फिर 2 साल शादी रुक जाए हमार तो है। हाँ, तो तू आहा तो, तू कमाया, खर्चा करे बढ़िया से। तू हमका लागत या तू हमका फंसावत या तू खुदे। नहीं, तू गलत सोचत है। हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ, पूछा। बयनवा इनका सबका दइ दी। कौन चीज? बियाना, बियाना जौन बियाना दिन जात बियानवा दइ दी। अभी नहीं। तो ये सब घेरे बैठे हैं तो का करी? ये सब सुनत हैं, बतावा तू सब का, बताए दो, ले बोला, का कहत है? बोला तू ही। बयाना दे दे और का? या देखा। नहीं, अभी हमारे सब पक्का रहे की। और का? लाइट भैया लगवा दी हम ढंग से की। तू बोला हो अपन काम, बयाना का बात करता है, बतला ले। ये तो कहा कि कुछ ना मिले हो। बयाना दे भाई। तोसे शादी ना करिया रे हमको लागत। तो ये गाँव बसा नहीं है, लुटेरे चला है। अरे लुटेरे तो उबे करी हैं। अच्छा। और का? अरे तो एकर ना जानती है। अब बतउबा तो जाने ले। जैसन कि एगो नई नई शादी रहा तो गाँव वाले सारन पहले मुँह बाय रहत हैं, सारन रात रात की फोन करके का होती, कहो भाई का होता है, का ना है। हाँ, सही कहा था। अच्छा, ये बता, साफ साफ फाइनल कह दे। हम तो देखा, सुना, मजा ना करते, हमरे घरे तक जान लगावत थी, गाड़ी तो जाए ना पाए बिना हम वो करते रहे। नियाना बोलते हैं, मियाना हो? मियाना। मियाना मतलब मियाँ, मियाँ वाला आना। मियाँ वाला आना। हाँ, तो मियाना हम बुक कर ले, घरे तक आराम से झूला झूलत पहुँच जाए हो। गेहूँ कट गया है, कहा पिसवा उसवा के हम धरवा ली, सब प्रोग्राम अब की ही गर्मी मई जून में हो जाए, फाइनल मा तो है। अब बियाना दे देता। अब सुना, तू कहा था कि झूलत झूलत जाब, और रोड आते ही कोनो उ थोड़ी ना आटे जो झूलत झूलत जाबा तू। अरे तो हमें का, हमारे सेवारी सेवारी चले हुए बकायदे आराम से, और अच्छी बात रहे। और बियाना वाना कुछ दया जिन समझिया, अगर बियाना आवे तो का करबा? बियाह ना भा तो? तो का करबा तू? इनका नाम आना है का यार? तो हमका ला खुदे मन ना बियाह करे हमसे सही से तू, हमका तू सही से मना कर दे, बियाह ना करे मना, तो हम मजाक ना, हमका तो और देखी। बोला? चलो ठीक है, अगर इतने बात है ना तो हमरे मम्मी पापा का मना ला, हमारे माँ बाबू का। तोरे अम्मा बाबू का, अच्छा एक काम न करा, तोरे अम्मा बाबू का हम वृद्धावास, कितना को? वृद्धाश्रम में। नहीं यार। तो का? वृद्धावस्था वाला पेंशन लगवाई दी। ऐसे बोलबा ना तो हम बियाहवे ना करब, समझिया? हमारे अम्मा बाबू का तो वृद्धाश्रम में भेजबा। आश्रम ना, वृद्धावस्था वाला पेंशन। अच्छा। पिलसिन, पिलसिन का? अरे गोरी मान जा तू, तुहूँ दे मारत या, ये दुपहरिया में जान ला मारत या, सब दे ले दे ले, ऐसे तो देखत या, कुल पूरी पेड़ पाला सुखा जात है, हम तो लागत है निपुर छोहारे होइ जाब एकदम। का हो करेजा, ऐसे तू काहे बोला था? इहे तू बोलत हो तो मैं मना कहत का आवत ही, हम जाए कौनो का आवत ही, पानी में डूब के एकदम नहाई ली, फिर ऊपर आ जाई। काहे, नहा ना बाटे का तू? आई नहवाई दी? अरे तू तो नहवा दे, तू मजाक ना, हमका ऐसे लागत जान ले, पूरा हम जान ले, घूम ये कुल चारों उठा में। सात समुंदर। अच्छा। अच्छा, तनी और एक बात, हाँ, बोला। हाँ, तू एक बात बोले जा, तू बोला पहले। एक बात यही बोला थी कि जो चाहे दोस्त रहा ना, सबका पे पूछ जिन दे, ठीक है? हाँ। हाँ। अच्छा, चला ठीक। तो तोहरे दीदी कहाँ है? का करता मेरे दीदी से? तनी उनसे दे दे थोड़ के उनका हँसाए दी, अगर वो हँसत है ना, तो ऐसे लागत कि सारा दुनिया के मतलब सबके वो खुशी जौन जैसे मतलब वो रहत है, खुशी के द्वार खुल गया है, खुशी वाला द्वार। अच्छा, और हमरे यहाँ से कैसे लागत है? बंद। मारब सही जब। ना, तनी दे दे बतला ली सही में, मतलब देखा थोड़ा बतला, देखा बतला चाहिए, रिश्ता बढ़ाओ, रिश्ता बढ़त है। बाबू से रिश्ता बढ़ावा तब हमरे दीदी से बढ़ाया, समझिया? अरे मजाक ना करता है, तोरे अम्मा बाबू भी ना हम मजाक ना करे, उनका हम जान ले भैंसी बैठा के पूरे गाँव घुमाए के जान ले, तोहार जान ले हम नाम कमावे इतना जान ले। नाही, नाही, राधा भैंसी बैठावे का। हाँ। बढ़िया से घोड़ी ओड़ी लेके आया होगा बैठ के। तू हो घोड़ी, पहले अपने दीदी से बात करा दे, एकदम हँस दे बस वही। दे। हमारी दीदी ना बाटिन। कहाँ गई? गया बाहर। उड़बई करी है वो। आम आम बौरा है? हाँ, बाबू के पास गया हूँ, बाबू गेहूँ काटा था ना, नहीं किया गया मदद करे। अच्छा, तोहार कलमिया अमवा बौरा है? का जी? कलमिया अमवा बौरा है? हाँ। अच्छा, कितना बड़ा बड़ा होइ गया है, टिकोरवा होइ गया है कि ना ओमे कुछ? 5-5 किलो। यार, हँसत। चौसा है हमका लागत का। हँसत ही है ना। नाही, सुना। हाँ। अगर जैसे ना फरा होए तो अचारे खटाई में तोरे अम्मा के हम भेज दी, बहेरी हमरे लगे बौरा है। बहेरी। हाँ, तो भेज दिया ना। अरे, जब खटाई उचार बिना भेज दे, तोरे बाबू जब पूछिया हमारे कहाँ शायद बताए देबो, तू मयाते हइये ना, वहीं से आए बा। चला ठीक है, तू भेज दे, हम बाकी देख लेब, ठीक है? चला ठीक है, रखत है फिर। अब सब जने ऑर्डर बिना आए गए, हम हो जाते, हमका लहसुन खने का है, ठीक है? ठीक है, अपन ख्याल रखे आप। ठीक है, रखत है, आए? हाँ, ठीक है। बाय। बाय। See you. हाँ, सी you. Good night. Good morning. चला ठीक है।